काहे करता भैया तू? तोहरे लाइन काटत है। ये हमार का लाइन काटता? लाइन काहे काटता? अरे यार, बिल से जमा नहीं करता, लाइन काट लेबा तोहार हम। अच्छा। और का? हम बिल ना जमा, तू हमार लाइन कटबा? बिल्कुल काटब। ला, इनहूँ काट डारा आज। लाइटिया चली गई का? साले पसीना हो जाता है। ठीक है, सारे इनके जौन है, काट ली। पलटुआ, पंखवा नहीं बंद कर दे। है, बोलबो न करिए जौन है, ऐसा था। का है? लाइटिया कट गए, लाइटिए काट ले कि जौन अपन चली गए। लाइटिया कट गए, आवे और जाए में देर लागत है। अबकी जौन है बिल नहीं जमा करे का, इनका सारे इनका बिजली बिल काट लेई है। ये गर्मी जौन है सब भूज लिया था। अरे ऊपर वाले भूज लिए, अरे लाइट वाले सारे। चली बाहर पहुड़ी का बेना होना है। या बात बेना। अरे मार डावत है, जौन गर्मी है, बहुत गर्मत है। काहे हम आदि मानव है, हमका गर्मे ना। आदि मानव हो तो जाओ जंगल में परी रह जाए, घूमत रहा तो। जितनी देर तो लाइट नहीं आवे तो ऐसे तो लाइट कट जात है साले, अरे पता नहीं। गर्म हमें तो वह बहाना मिलक चाहिए। चलो जा वही ताप खेली हुए बैठ के। वह पाँच भर जाता, एक मनई आए, सतो लाग जाए, जल्दी ना हो जाए। पाँच वाँच अब हमसे पाँच वाँच ना भराए। हाँ, गर्मी लागत है। तू कहत है, हम तोसे कह दाएं कहे, हमका कार्य तान ना अढ़वा करा, समझ गया? हाँ, अढ़िया खाए के जो ना बाटू। खाए के तू नहीं ठेका ले है। हम जब हमार मन कहे तब हम कार्य करब, और जब हमार मन न कहे हम कार्य कर, खेतवा में बिना करवा बुतवा के ना होए। ये गर्मी देख के ना होए, गर्मियाँ आज यह है, कल ना रहे। बता, वहाँ लाग जाए, जल्दी हो जाए, खेते में चला जाए, बढ़िया धान हुए। हाँ, तो तू चला, सथोई लागा। चला, हम चलते ही, देखी था। हाँ। तो ना खटिया बिछा दे, हम चलते हवा लिए। अब भाई आवत है, तो चल हुआँ पहुँच। डाला, गर्मी ने मुझे मार डाला, मार। का भैया, हा? हाँ? का भैया, मुतानी? हाँ भैया। कहाँ का लौंडो हमार? हम का जानी तोहार लौंडुआ कहाँ गा? तोरे लौंडुआ हम ये हेरत ही। ओकर बारे भेजिन तो है जो ना जा हुआँ पास भरी जाती है। केहू नहीं देखा परा हियाँ से, तू अबहिन के देखा परा हियाँ जो ना। का करी, भूखे पियासे हियाँ मरी। ओकर सारे के दिमाग खराब है, ओकर सारे के गर्मी में बेहाल रही ना, हम कहीं जा हुआँ पास भरा ले मने जाए के पहले पानी वानी लेके आओ, नहीं तो जो ना का केहू करे ना। हम छोड़ छाड़ के जात ही। ए भैया, ऐसा ना करया, तू सार बहेला है, तू हम जात ही लेके आउबे। हाँ, तो जा फिर लेके आवा जल्दी। जा। भर दे। जल्दी लेके आवा फिर। ओका पहले देखत है कहाँ गा। हाँ, तो फिर जल्दी जा लेके आवा, ओका देखे आया वैसे। ठीक है। जा। लेकिन जो ना भर दे, हाँ। हाँ, जा, जा, जा। ठीक। और अगर पानी लेके ना उबा, तो ऐसा उल्ट पुल्ट के भाग जा। अरे, ऐसा ना क्या, ऐसा ना क्या, हाँ, बता। अरे, पानी लेके आवा, जा। गर्मत बहुत बा। और घरे पर रहाइश ना होती, इतनी गर्मी। और लाइट ससुरन के देखत हो, जितनी देर लाइट आउते ना, उसे ज्यादा लाइट चली जात है। का तुमने गरमात है? हम तो गरमात है, तबे तो आवा है हियाँ घर से। हाँ, तो हियाँ देखत तो पेड़ के नीचे से तनी सुकून मिलत है। तबे तो आवा ही। घरे में तो ऊब लागे, मतलब बढ़ जाए देहिया में, इतनी गर्मी लागत है। कहाँ रहा थे, कौने गाँव में थी? जौने गाँव में तू रहत, वही गाँव हम रहित। अरे, ट्रांसफार्मर में तार गिर गया, तोका पता ही नहीं ना। ऐसे बिन ना आंधी ना बौखा, ऐसे धीरे धार गिर गया था। अब हमका का पता कहाँ गिराए यही। तो कैसे कहा था, जौन तो अब गिर गया तो हमहू देखे आई, तो आए कैसे आवत रही, तो हम देख लिए हमहू। सबसे खराब जौन है, बिजली विभाग है। ई कबो ससुर तार गिर जाए, कबो ट्रांसफार्मर उड़ जाए। न ढंग के लाइट, कहते हैं 18 घंटा लाइट आवे का, 8 घंटा लाइट नहीं आती है। गर्मी में क्यों रे? कैसे ले ले दे? अरे ऐसे उठाई नहीं से ले ली। सॉरी, मालिक। अरे तो मालिक से, मालिक से बोलबा। पसीना से गंधाता है, अरे आवाज तो कैसे पोछ लिया तू? ऐसे करी नहीं से पोछ ली ना, और कैसे पोछी अब? क्यों कपड़ा में, क्यों गंगोछा में ऐसे पोछ ली? अरे तो बगली बैठे रहे ना, पोछ ली तब का करी? महक ना बढ़िया एरियल से धोवा अपने कपड़ा में पोछ ले होते। अरे माँ कपड़ा गंदा होइ जे। अच्छा, हाँ कपड़ा कपड़ा है। और हमारी टेरिकाट आया और का? क्यों रे? ये क्या देखा था, कैसे लग गया मुझे? अरे तो पोछ ले ना तनी कमाए, काटने आ जाए, तू का जाना है? ये एरियल से मस्त रहन बढ़िया। नहाते नहीं का देते? नहीं तो, अबे आज सुबेरे नहाए नहीं। तो इतना गंदा आता है, बड़ा माल इच्छा है रे। गंदा तो अपना पसीना था, बताइए हमका। इतना अच्छा खासा धोवा रहा एरियल से। एरियल के महक आवत रहा। अब काहे के महक आवत? पसीना के। ये बदबू के। ओह नो! अच्छा चला, सब छोड़ा, गुस्सा छोड़ा है कि ठंडो मंगाओ, पिया जाए, का बताया जाए। अच्छा। न मंगौबा? पैसे धरे है। अरे तो आधा तू दे, आधा हम। आधा वाला काम नहीं ना। आज तू पिया दे, कल हम पिया दे। अरे, ई कोनो सिस्टम ना है ना। आधा दे तो बतावा, नहीं रहा दिया। बताओ जल्दी, आधा देबा कि ना देबा? भाई, कैश नहीं ना। तो का फोन पे कह दिया? हाँ, जा आप नाम बता दे, हमारे ले लेना। हाँ, तहाँ नाम बड़ा चलबे करत है। ओ, उनके क्या यहाँ देखा, यहाँ देखा सर, कहूँ ना चले। तो का हम कहीं पाए भरी जात के। ये ना है। इनके बहलन के साथ घूमत है, तू के बर्बाद कर दई है। तू आपन ना लौंडिया के साथ घूमत है। ई के आ जाओ तो मार। के है? ए बाबू, पूछा था के आए? बताओ तो तू। आवा, आवा, हम बतावत है। हट! लौंडा के हमरे बर्बाद करता। ए, या, या। ओह नो! तोका जो ना है, वो तो पथिया भरी जात रहे, तो कुछ कह रहे हैं। हाँ, कह रहे हैं कि जा, तनी आराम कर लिया। तो हम आए कि यहाँ अपन आराम करे कह रहे हैं तोका? हैं? नहीं, आराम करे के नहीं। कान कबो चक्कर आवत है कि नहीं रे? का हुआ, बीमारी है का? जो कान का कनाम चाहता है? कहे रहे ने गुटखा पानी दे आवा। बाहिर होइ गया का? का? बाहिर होइ गया का? हैं? तोका कहे ने गुटखा पानी। अरे सुन, बाहिर था नक्का कौन? पानी दे आवो का? कहे रहे ना? गुटखा खाए के बाद पानी पिया जाता है? वही के जो ना भरे के जो पथिया भरत है, गुटखा पानी मांगे रहा, तो पियासा मर जाता है। अच्छा, तो गुटखा खाए के पानी पिए हूँ? हाँ, अब दूसरा समस्या आएगी। वो तो गा। आदमी गुड़ खाए के पानी पियत है, मिठाई खाए के पानी पियत है। अरे पगले के जो है ना, तू का हम का समझे, तब एकदम पागल गया। बैठ, बैठ पहले। पानी के साथे कुछ खाए के लागत है, वो पानी पिए के बाद गुटखा खावा जात है। तो? ओका दिए कह रहे ना बे, अबे तो तो करत जाए। चलो, पहले उठ। कहाँ से लेके आई? पैसा लेके देबे तो अब लेके तुरा आवे गया, कि हुआ? पानी और गुटखा सब पहुँच गया। तोरे चक्कर में रहत एको काम ना हुआ। तो जब पैसा वैसा देबे तब तो लेके आउबे, ऐसे लेके चला आउबे, बताओ। हम ना रहबे ना, तो पकड़ू, लाऊ। झाड़े लागे ला। क्यों रे? चल घरे, चल घरे बताओ। झाड़े लागत है। चल घरे। अबे झाड़े लागत है। चल घरे। झाड़े लागत है। ए बाप रे। मनोज। के कहू है नाही का? केहू है हो? कहो, कहू है? ए भैया, यहाँ, यहाँ, यहाँ। हाँ। अरे, इनके कहू है नाही? नाही, सब गाय पात भरे। चला फिर आज इनको लाइट काट दी थे इनके। हाँ। चल, ये ससुर बिल उल जमा नहीं करते, आज इनके काटी थे। हाँ। पता नहीं क्या सारे लड़कियां दई हैं। ई का साहेब है लागत है। कौन साहेब? क्या है? कावाई करता भैया तू? तोहन लाइनियत काटत है। ये हमार का लाइनिये काटता? लाइनिये का काटता? अच्छा। और का? हम ना जाने तू हमार लाइन कटबा। बिल्कुल काटब। ला, इनो काट डारा आज। ई खंभा तो है, ई बिजली तो है, ई जमीन हमार है। देखा तो नीचे तू कैसे उतरत है, हाँ? और नीचे उतरे, हाँ। जा, जा। बिजली कटबे, नीचे हम तोका काट देब। ऐसे ना जा। जा। नहीं, तार पकड़ के जाया, यही की तू लाइन कटा, हम तोका काट देब। नीचे उतर। अच्छा, नहीं भैया, नहीं। यार, हमार लाइन जोड़ दे। हसबंसी चाहे, हाँ, तो लाइन जोड़ के नीचे उतरे। अच्छा, जोड़ा तई भैया, जोड़ा तई। और नहीं तो जैसे बाबू कहे ना, सीधा तार पकड़ के निकल जाए, नहीं तो हमार लाइन रास्ता जोड़े का, तू तारे कहीं निकल जाए या ऊपर, ऊपर रास्ता। अच्छा, अच्छा, जोड़ा तई, जोड़ा तई भाई। मारा जिन भाई, मारा जिन, जोड़ा तई, जोड़ा तई। नहीं, नहीं, जोड़ा तई। जोड़ा तई, जोड़ा तई। नहीं, नहीं, जोड़ा तई, जोड़ा तई। ये आज लाइन न जोड़े हैं, तो इनका एक ही उतारे ना दिए का है। हाँ, ये काट दे, ऐसे कटाए। हाँ, कट ये। ये अर्थ फिर सही सही लगा है। अरे, यह देखा, लाइनिया जोड़ता है कि तरवा पकड़ के निकल जाता है वो। नहीं, नहीं, नहीं। ये ऊपरा कहीं जाता है। जाए ना, ये जाए ना पाए। जोड़ता है? हाँ, जोड़ता है। हाँ, जोड़ा है, जो है, कर लेके है। अच्छा, वो लाइट एको घंटा नहीं। अरे, तैयारी है। इनका सारे पहले पहुँच गए। इनका सारे इनका लाइट नहीं दिए का है, और आए हैं लाइन काटे। दिन भर गर्मी से मर जाते हैं, सुलुक जाते हैं, ऊपर से भगवान सुलगावत है, नीचे से ये। बताए हैं, 18 घंटा लाइट, लाइट जो ना 8 मिनट नहीं रहे। जोड़ के उतरे। देख, जोड़ा तो है कि नहीं? जोड़ा तो। हाँ, तो कहिए जोड़ा जल्दी जल्दी करे। जोड़ दे, हाँ? भैया, जोड़े। हाँ भैया, हाँ यार। अच्छा, हियाँ। जोड़ दे, मारे ना भाई। पहले नहीं, नहीं, मारब ना, मारब ना। पहले आवा, तोसे कुछ पूछे का है। अब हियाँ उबे, ये गाँव में उबे कोदारी में? ना, ना। कोदारी में दिखाई पड़्या। कबो ना भैया। बिजली बिल मांगे, कबो ना काटो, लाइन कबो ना काटो। कान पकड़ लिया बस। कान पकड़, उठा बैठा। अब ना काटब भाई। हाँ, नहीं तो जानता ना। अब ना काटब। बस जाई? ई बतावा नहीं, लइटिया कै घंटा देता? अब आए भैया, अब आए। अब आए? कब आए? हाँ, अब जोड़ दिए भाई। ई बताओ, पावर हाउस पे लइटिया रहा था कि लंबे से कट जात है? भाई, ऐठे से हमें सब काट लेत रहे हैं, अब लेकिन न काटब, जाए दिया, लाइट वाइट सब देबे। अगर अब की होगा तो मनई बना दिए तो। नहीं, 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 अब ना कटे, अब ना कटे। हाँ, हाँ, तो छोड़ दे। नहीं, अब जाई भैया। नहीं, अगर होगा फिर वह लाइन है तो। जा, भागा, भागा। ठीक, जय राम। भागा, भागा। जो नहीं कहीं। भागा, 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 मार, मार।